छपा दिए हैं कार्ड, बनी तेरी शादी में। दूजा कार्ड मैंने अन्नपूर्णा को भेजा, दूजा कार्ड मैंने अन्नपूर्णा को भेजा, भरा रहे भंडार, बनी तेरी शादी में, भरा रहे भंडार, बनी तेरी शादी में, छपा दिए हैं कार्ड, बनी तेरी शादी में। तीजा कार्ड मैंने लक्ष्मी जी को भेजा, तीजा कार्ड मैंने लक्ष्मी जी को भेजा, धन बरसाए अपार, बनी तेरी शादी में, धन बरसाए अपार, बनी तेरी शादी में, छपा दिए हैं कार्ड, बनी तेरी शादी में। चौथा कार्ड मैंने वृंदावन में भेजा, चौथा कार्ड मैंने वृंदावन में भेजा, कृष्ण रचाए रास, बनी तेरी शादी में, कृष्ण रचाए रास, बनी तेरी शादी में, छपा दिए हैं कार्ड, बनी तेरी शादी में। पांचवा कार्ड मैंने सखियों को भेजा, पांचवा कार्ड मैंने सखियों को भेजा, गाए राम मल्हार, बनी तेरी शादी में, गाए राम मल्हार, बनी तेरी शादी में, छपा दिए हैं कार्ड, बनी तेरी शादी में। शादी में तेरी शादी में, शादी में तेरे शादी में, छपा दिए हैं कार्ड, बनी तेरी शादी के, छपा दिए हैं कार्ड, बनी तेरी शादी के। होए चाहे जौन बड़की जिज्जी, गाना बहुत बढ़िया गावत हू, एकदम जियरा उरा खुश होइ जात है। सही में ललका गाना बहुत अच्छा गाई थी। अच्छा तुमसे कही थे ना कि तू सीख लेवा करो हमसे, अगर हमरे भुलाई उलाई जाओ तो बताई देवा करो। हाँ, ई गाना वाना एक मनई नाई, दसो मनई के याद कइके रखे रहे के चाही। एक मनई भुलाए तो एक मनई गाई दिए। और का, अब देखो ये शादी बियाह अब ये पड़ते है, हैं, लगन शुरू होइ गए है नवंबर से, और शादी हुअत है सब कई। का हो बड़की जिज्जी, देवरानी के अपने बहुत सुख देत हिउ। देवरानी खटिया तूरत है या तू खाना बनावत हिउ? ए आवा दखिनहा, बैठा आवा। ये दखिनहा, हमार इहे कहना है कि देवरान जेठान अगर मिलके रहे हैं तो बहस और कलह काहे हो, कमावे खातिन बाझत है कुल घर में। तो कहूँ हम कुछ कई लेत है, कहूँ हमार देवरान कई लेत है। आ हमरे देवरान जेठान के प्यार पे नजर न लगाओ। अब भागा हुआ बड़की जिज्जी, कैसन बात करत हू, हम नजरहीन टोनहीन ही, हैं? बताओ, हम नजरहीन टोनहीन ही? अरे तोहरे देवरान जेठान के भगवान न करे केहू के नजर लागे। अरे ऐसन है जिज्जी ना, इनका सबके नजर लगावे दियो। हाँ, हम तोहरे गोड़वा में लाई के गोबर लगाई दिया भाई, तो नजर लागी नहीं। काहे से हमरे देवरानी जेठानी के प्यार पे सबका बहुत दिक्कत रहत है, सब बहुत सवाल उठावत है। देवरान जेठान में पटत नाई, पटी काहे नाई? आखिर में देवरान जेठान बहिन ना हो सकती? भागा बहिनी, तोहरे लोग गलत समझ लियो, हम तो हंसी मजाक करे के चक्कर में आए नाई। ये दखिनहा, केहू नाई नाराज बाटे तोहरे ऊपर। अरे हमरहू लगे से हंसिया मजाक करत हई। चलो अब तीनों जनी आ ये है, चलो खाना होई गए, चलो तीनों जनी खाई लेवा जाए। ये जिज्जी, उनके लोग अभी नाई खाए हिन, घर के मर्दवे ना खाइन, हम लोग कैसे खाई ली? अब पगला तू सोई रहा, तुहे कुछ पता रहा था? कुछ पता रहा था कि नाई पता रहा था? घर के मर्दवे पराठा सब्जी खाए गई ना, टिफिनियो लेके गई नहीं। हाँ, जब सोईबू देर तक त का जनबू, हम उठी रहे नहीं। हाँ, 4-5 बजे। तो हमें एकादशी रहा तो ओकरे के रहा, पीटे उटे के रहा कुल। यही के नाते सुबहिया 4 बजे उठी रहन, तो पीट पाट के ओकरे बाद जल्दी जल्दी कुल, कलिया एकादशी के बरत रहन है, तो हमहू के सीधा उदा छुए के रहे कुल। तो जल्दी जल्दी कई के पराठा सब्जी बनाए के खिया के दोनों जनी के भेजन है, ओकरे बाद तब खाना यहाँ के बनाए है, दाल चावल सब्जी रोटी। अच्छा जिज्जी, हमें तो कुछ पते नाई चला। अरे ललका, तू गौर पूजे रहू सोने का कि हमरे जिज्जी खान जेठान पाई हो, और नाई तो भला कौनो जेठान रहे तो बवाल कई दे, और घर में कितना लड़ाई कलियस होए, लेकिन तोहरे लोग में बहुत पटत है, बहुत प्यार मोहब्बत है। ये दखिनहा, हम ही खाली नाई करी, तू हो करत है। अब यही दुनिया से अब ओकर काम शुरू हो जाई, तो कहूँ हमें सुख मिलत है, कहूँ ओका बेचारी सोची था, अभी छोट ये कमी ये जो है, शादी होई गए सुबेरे, इतना जिम्मेदारी ना अकेले ढारी, आखिर में एक दिन तो जिम्मेदारी निभाई के है। तो कहो जिज्जी, कलिहा एकादशी रहा तो आज चावल खाबू? हाँ बिल्कुल, कलिहा एकादशी रहा तो आज द्वादशी हुए, तो एमे द्वादशी में चावल का जरूर पारण करे के चाही। हाँ, काहे एकादशी महारानी ओ श्राप दिए रही ना, जौन चावल काहे ना एकादशी में खाए के चाही, ये ना कि सारा पाप जौन है चावल में जाए छिप जात है। तो चावल में जब छिपा तो चावल जौन रहीन उ बताइन नाई कि पाप छिपा है, तो यही नाते चावल का श्राप मिला कि एकादशी में केहू खाई नाई। तो जाए के वह बिनती उ करे लागिन कि हम अनाज होई, हमें नाई केहू खाई, यह हुआ। तब उन्हें फिर वरदान मिला कि जाओ, द्वादशी में, एकादशी के तुरंत दूसरे दिन द्वादशी में अगर जे चावल के पारण नाई करी, तो एकादशी व्रत पूरा नाई होई। यही नाते जरूरे खाए के चाही। तो यही नाते हम उर्द मटरी के अरहर की दाल बनाई ही, चावल बनाई ही, और बहुत बहुत प्रकार के जौन जेकर रहे, तौन ते जुरे आटे, तौन ते बनावे। अच्छा, हम तो जनते नाई रहन है। ए जिज्जी, खाना लाओ, खावा जाए। खाना निकर गवा, आओ कौनो लइके जाओ रे तोहन, जाके आराम से बैठा है या। ए, का होई गयो दखिनहा, काहे तू एकदम उदास होई गयो? का बताई जिज्जी, हम तो तरसीत है कि हमें ऐसे जेठान मिल गए होती। अब ऐसे सास ना जेठान मिली ना सास मिली। हम तो वहाँ के रह जाई थे जिज्जी, तोहरे लग में प्यार देखी थे तो हम वहाँ के रह जाई थे जिज्जी हमार। अच्छा चलो, सुख दुख है लगा रहा था, सबका उतार चढ़ाव हुआ था। आओ खुश होई जाओ, देखो खाना कितना बनाए ही बढ़िया बढ़िया। चलो दोनों जनी खाना ले जाओ अपन अपन। अरे जिज्जी, हम उठी था दिया थे। है लियो दखिनहा जिज्जी, लियो। ई तो जिज्जी गजब का खाना बनाई, खुशबू बहुत बढ़िया आवत है। अरे जिज्जी, हमार खाना बहुत बढ़िया, एक नंबर बनावत है, खाओ सब जनी। ऐसा ना तोहन के और कुछ लियो खोई तो ले लिए, पूरी सब्जी रखा बाटे, कनक सब्जी बनाई है और पूड़ियो बाटे, कना दिवलिया का रहा बच गए रहा, सोचन आजे बनाई डारी, अब पूरी बाटे, कौनो लियो खोई तो ले लिए। ठीक है जिज्जी, ठीक है। आज की एकर मुँह देख के उठी रहने तब बढ़िया पकवान खाए के मिला। नमु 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 नमु। नमु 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 नमु। नमु नमु नमु। अरे जिज्जी, खाना बहुते बढ़िया स्वादिष्ट बना रहा है। तोहरे हथवा खनवा तो हिगर जात है और अम्मा अलग मिठास रहत है। अरे दखिनहा, एकदम हमार देवरानी ऐसे बनावत है। अच्छा ललका बनइहे तो तुहे बलाइब हम। एकदम हूबहू ऐसे हमार कापी अगर बनाई दइहे तो नाई जनबू कि मोटका जिज्जी बनाई हिन कि ललका बनाई हिन। अरे जिज्जी, तू तो कुल जानी था तहार देवरानी अच्छी बाटे, देवरानी अच्छा पाई हो, तो का हरदम देवरानिये के बड़ाई झोंके रहा, तू जानो हमरे जलन होई जात है। हाँ। आ काहे जलन होई जात है दखिनहा जिज्जी, आ? यक्के ताली बजाए थोड़ी ना बाजत है, दोनों जनी बहिन बहिन खान मिलके रही थे त पटत है। आ तनी कम नजर लगाओ, तू बहुत नजर लगावत हू हमरे सबके प्यार पे, हाँ। ये बोलो भला, अब कुछ बोलहु लायक नाई है दादा, नाई तो कहबू दखिनहिया लगाई दिहिस है आग, दखिनहिया उकई दिहिस है, नजर लगाई दिहिस है, टोना टटका कई दिहिस है। तो भगवान करे तोहरे देवरान जेठान में ऐसे प्यार रहे। हाँ चलो जिज्जी, हम जाइत है अब। बैठते नाई, कहाँ जा रहे? अरे जिज्जी, बहुत काम करे के बाटे हैं, जाइत है। अब हमार बुढ़िया गरियइबे करी कि कहाँ रहि गए भतार काटी, कमवा छोड़ के काम चोरी करे गए बाटे, कहूँ सुकून नाई बा जिज्जी। 5 मिनट तोहरे लोग के खान भाग्यशाली नाई रहन, तोहरे लोग देवरान जेठान जैसे रहत हो कि लागत है आइ जाइत है तो जाही के मन नाई कहत। अथु हमार घर बाटे एकदम नरक बन बाटे, इतना कलह, इतना कलियस, इतना झगड़ा, कहूँ बुढ़िया से हुअत है तो कहूँ उनसे हुअत है, कहूँ उनसे, हमार बुढ़िया बहुते आग लगावत है। चल है जाइत है ललका, गुस्सायु ना, ऐसे हंसी मजाक करे रहन, भगवान करे तोहरे देवरान जेठान में ऐसे पटे। ए समझित है दखिनहा जिज्जी, समझित है। चलो ठीक है, जाओ फिर आयु। चलो जिज्जी, हमहू है थोड़े खाए जाई, आराम कर ले। और जाओ तुरंत आपो आराम कर लियो थोड़े देर, अब बर्तन वर्तन अब हम माज लेबै। हाँ, जा खाए हो, जाके आराम करो। ये जिज्जी, जिज्जी हो, हम जुआ हियरी थे गाना गाओ, तब भाई हमार मन लागी जुआ में। अब भाग रे, जैसे लागत हम सिंगर होई। हाँ, हियर, जुआ हियर मन से। भाई जिज्जी, तोरे जुआ उआ बाय नाई, वैसे हेरवावत यू। है गाना सुनाओ एक ठी, तब जुआ हियरब। बंसी वाले ये क्या हो रहा है, बंसी वाले ये क्या हो रहा है, पाप हंसता धर्म रो रहा है, पाप हंसता धर्म रो रहा है, मुरली वाले ये क्या हो रहा है, मुरली वाले ये क्या हो रहा है, पाप हंसता धर्म रो रहा है, पाप हंसता धर्म रो रहा है। कोई समझे ना भगवान क्या है, कोई समझे ना भगवान क्या है, कोई समझे ना इंसान क्या है, कोई समझे ना इंसान क्या है। अब तो भगवान बिकने लगे हैं, अब तो भगवान बिकने लगे हैं। पाप हंसता धर्म रो रहा है, पाप हंसता धर्म रो रहा है। कोई समझे ना माता पिता को, कोई समझे ना माता पिता को, कोई समझे ना भाई बहन को, कोई समझे ना भाई बहन को। रिश्ता नाता खत्म हो रहा है, रिश्ता नाता खत्म हो रहा है। पाप हंसता धर्म रो रहा है, पाप हंसता धर्म रो रहा है। बंसी वाले ये क्या हो रहा है, पाप हंसता धर्म रो रहा है। मुरली वाले ये क्या हो रहा है, पाप हंसता धर्म रो रहा है। कैसा कलयुग में आया जमाना, कैसा आया ये कलयुग जमाना, मेरे भगवान हमको बचाना। इस कलयुग में क्या हो रहा है, इस कलयुग में क्या हो रहा है, बंसी वाले ये क्या हो रहा है, पाप हँसता धर्म रो रहा है। मुरली वाले ये क्या हो रहा है, पाप हँसता धर्म रो रहा है, पाप हँसता धर्म रो रहा है। अरे ये मोटका पतोहा, का होत है? अरे, ई तो दादी हुए। ये मोटका, एक ठो चीज चाहत रहा है। बोला दादी, का चाहत रहा? अरे ये बहिनी, फूले के लोटा तोहरे होई, उहे फुलवा के लोटवा दइ देतिउ। हाँ दादी, बाटे फूले के लोटा, बलाइत है। दुल्हनिया बड़ी नीक बाटे, तुरंतै सुन लियत है काम, हाँ, तुरंतै सुनत है। ले दादी, फूले के लोटा लियो। अरे बहिनी, बहुत बढ़िया बा, मिल गया, नहीं तो हमें यहाँ भटके के पड़े। हम चलित है मोटका। ठीक है दादी। अइसन है ललका कि एक बात सुन लियो, बिना हमरे आदेश के, बिना हमरे आर्डर के केहू कुछ सामान ना देवा करो। कैसे तू ला के ना अपने मन के फूले के लोटा दे देहू? अरे दीदी, अम्मे का होइ गए, फूले के लोटवे ला रहा, हम ना दी तो तू ला के दे दिया, तू हम सोचन अब कहबू कि ले आओ तो हम पहिले गए नहीं ना तो उठा के ला के दे दिहन। एम्मे कौन बड़ी बात होइ गए? ऐसे बड़ी बात होइ गए, काहे सुन के हरदम धरवे चाहत है, हरदम ही नाते हम आपन लोटा ना देवे चाहत रहन, तू गऊ लब्बा से लेके चली आए, समझदारी तो है ना बे तोरे अंदर, आ कि ला तनी में समझदारी दिखाई। लेकिन हम दीदी पगलो नाई है इतना कि कुछ समझ ना पाई। हाँ, एकदम पागल नाई है। नाही तो ज्यादा ही अपने आप को होशियार समझे लागत हो, इतना होशियार ना समझा करो। एक बार समझाई दे तो समझ जाओ, ज्यादा जबान ना लड़ाओ। आ दीदी, हम ऐसनो कौन गलती कर दिहन कि हम्मे इतना गलत बनावती हूँ? लोटवे तो दादी के दिहन है, हम ना दी तो अपना दे दे तू, इहे रहते कि अपना नजर में अच्छा बन जातू और का, इहे बात है, तब तो काहे इतना शिकायत है? जाओ जौन समझो है। अपना कुल दीहे लीहे, सबका दखिनहा खियइहे पियइहे, हम कुछु नहीं कहब। हम तो इबे लोटा दे दिन वही पे बवाल मचाई दी, अपन बड़ी हो कु करत ही। हाँ कि हम बड़ी होई, ये थोड़ी ना कि हमें झूठे झुकाई दी हैं, कब्बो झूठे नहीं झुकाई पाई हैं। पूरा दिमाग खराब होइ गया। अरे का होइ गया जिज्जी, काहे तोहार मूड खराब है? अरे दखिनहा बैठा बताई, हमार मूड बहुत ज्यादा खराब होइ गया है। हाँ बता, दादी आ रही हो दखिनहा, दादी कहीं फूले के लोटा दे दिया, चट्ट से उठाई दे दी ललकी, हमसे पूछिस नहीं। हम जात रहन बहाना करे कि ला कौनो बहाना के दी, लेकिन चट्ट से ही तुरंत बताई दिहिस। यही के नाते जिज्जी ज्यादा सिधाई मुँह चाटत है कुत्ता, तू बहुत ज्यादा सीधी पड़ जात हू, तहार फायदा ललकी उठाई लेत है जानियो, और तुहे मूर्ख बनाए रहत है। दीदी दीदी कह के कुल काम करवाई और तुहू बेवकूफ बन जाती हू। ये हमहू देखेन है, बताओ तनी भर अगर हम डांटी दिहन तो हरहराए चले ली तुरंत ही हमरे ऊपर। काव कहत है कि अरे सोचे हो अबू लोटवा हम दे जोने हमार बड़ाई हो, भलाई कौनो बात हो हमार बड़ाई तहार बड़ाई। दखिनहिया ते सुनत है हमरे मुँह से हरदम ललकी एक बड़ाई। अरे जिज्जी, हम कुल समझित है, तू अपने आप के समझाओ खाली, तू अपने आप के समझाओ, हम जानित है, कुल जानित है, कान के अगर देवरान जेठान में के हित होए वाला है। अरे जिज्जी, ऐसन काव बड़ी बात कह दिहन कि दखिनहा जिज्जी से हमार शिकायत करत हयू? हाँ, ऐसन कौन पहाड़ उल्ट दिहन, कौन ऐसन गलती कह दिहन, गाँव गाँव से रोक के ठमक के हमार बुराई करत हयू? ते ज्यादा बोलत है ललकी, तोरे मुँहे हम नाई लागत ही। एक नाते दखिनहा से पूछ की काव कहत ही हम। अरे ललका, तू बहुत लड़ाका है, हम तो जानत नाई रहन है। मने जिज्जी काव कहत ही कि लोटवा दिए खातिन डांटे न, काहे से लोटवा वो बहुत जदुही टोटके ही दिहिन। हरदम धार चढ़ैया, ई करिहे, ऊ करिहे, आ कुछ कह के लाई लोटम तुहा दई देता। हाँ, यही के वजह से कही तही, एक नाते डांटी है, बड़ी हुए, आ तू सुनी लियो, इतना तहार करत ही, तुहे मोहैया बहिन खान डटी है, दूसरे के बहिन का जाई के, हाँ? मोहाए खातिन बहिन हुए, खियावे खातिन बनाए बहिन हुए, और डांटे दूसरे के जइहे का, ओकरे दाई देवरानी होई गई झट्ट से तुरंत ही। यही के नाते कहा थी ना, एक चनम दुई दाल हुआ था, देवरान जेठान कब्बो एक नाई हो सकती, यही के नाते कही जात है। रहे दे दखिनहा जिज्जी, इतना वकालत ना करे आओ, हमहू जानित है, हमार परिवार में। हाँ, और परिवारी मैटर तू काहे बोलत हुई बीच में? हाँ, काहे बीच में बोलत हुई? ई जादू टोना टोटका कुछ नहीं होता है आजकल। हाँ, और ई कुल का फालतू नहीं टाइम वेस्ट करे के चाही। अब अगर हम कही दिहन इतना का पहाड़ उलट का अगर दई दिहन तो जिज्जी कितना भड़के के जरूरी नहीं रहा ना। हर कौनो काम करब ओमे कमी निकरी है। कल ये हम देखा थी कौनो काम करब ओमे नुक्स निकाल दी है, कमी निकाल दी है, थोड़ी ना हुआ था, ये थोड़ी ना रिश्ता चलता है। तो वह हमहू कह दिहन, काहे हम नहीं गुस्सा सकित का, हमार बड़ी बहिन अगर हुआ तो हम नहीं गुस्सा सकित का, गुस्सा आई जात तो देवरनिया जेठनिया में खाली हुआ था। ऐसा ना जब तू कही दियो है कि हमरे घर के मामला हुआ तो काहे दूसर के बोले, तो हम बोलब नहीं, लेकिन कहियो या घाबू, हाँ, और बड़की जिज्जी खातिन ना, ऐसे सोने गौर पूजे रहो, या जेठान पाइगो नहीं तो या पाइबू नहीं जेठान जिंदगी में। हाँ, बेचारो जब से तहार शादी भय बा डोलवा सुतरी हो, तब से बहिन छोट बहिन खान बनाए के रखे हिन, लेकिन आज तू मौका पाई गई तो भड़कई लागियो। हाँ, अभी तक बहिन बहिन रही हो, सहेली रही हुई, अब तुरंत देवरान बन गई हुई, तो वो पे तो मुँह खुलबे करी, कहबे करब। अब वही तू जानो, आ जिज्जी जाने, हम का जानी भाई, हम घर वाली थोड़ी नहीं, बाहर वाली हुई, तो हम का कह सकित है। ऐसा ना जिज्जी ना, हम जाइत है घरे। जाओ दखिनहा, आजकल साथे बैठऊ लायक नहीं है। तू से इनका कौन हम शिकायत भला कह दिया नहीं, तुरंत ही प्रचार कह दी शिकायत करत ही। दखिनहा चला हमहू चलत ही सथवा में ना, सथवा हमहू चलत ही, का करब यह रही कई, अच्छा नहीं लागत है। हैं? और जब सबके लिए इतनी हम बुरी है, कटाऊ है, तो कौन जरूरी रहे कई? हमहू जाती अपने कमरा में। हाँ, जब केहू नहीं गर्ज है बैठक, तो हमें कौन गर्ज है बैठक है? करिए भौजी से बताई है कि जाबे होटल में खाना खाए। इतना हमरे गर्ज नाई परी बाटे, वही बताई दा कि जाती खाना खाए। हाँ। का रे, तोहरे और भाभी के बीच में कुछ भय है? आय, लागत है कुछ भय है? पहिले तो ऐसा नाई रहा है, दोनों जनी इतना हिल मिल के रहत रहो, घर इतना चोइल लागत रहा, इतना अच्छा लागत है, देखी थे शांति में गूंजत है। तोहरे लोग का का होई ग बा, एक महीना से बोल चाल नाई बा दोनों जनी में। पता नहीं का भई, अपने आप के बड़कवा समझिहैं तब का होई, जाए वहीं बताई दा। ये भौजी, भौजी हो। का भैया छोटकनू? ये भैया, जात रहे ना होटले में खाना खाए, तो हमरे लोग के हिस्सा खाना ना बनाई आज। हम सोचन ला घुमा दिया का, टहराई दे, कहाँ रोज टाइम पाई थई। हाँ, जा टहरावा घुमावा, ये अच्छी बात है, लेकिन और पहिले जो बताए होते तो खनवा सबका संती नाई चढ़ाई थे ना, और सबका संती खाना बनाई दिहन, और नुकसान होई कि ना, यही नाते पहिले बतावे के रहा ना। या का करी भौजी, ऐसे कहन बताई दिहे, लेकिन एकरे दिमाग में तो जैसे भूसा घुसा रहा था, यही बताइबे ना किहिस, बताई होत तो नुकसान नाई होत ना। चला ठीक बा, जा, लेकिन अगले बार से ध्यान रख्या, पहिले बताई देवा करा कि घरे नाई खाबे, तो हम खनवे नाई बनाइत। आई सब्जी रहा, रोटी बनाई लेत, हो जाता रोटी सब्जी खाई लेत, तार भैया दोपहरे कहिहैं, तब दाल चावल बनाई दी अपन, लेकिन अब इस तो पूरा खाना बनाई दिहन। अरे सीधे ऐसे कह दे कि जलन हुआ था, जाए थे होटल में खाना खाए। अरे हमरे काहे जलन होई दादा, जैसे लागत है हम अपने मर्द के साथे गइले ना है खाना खाए कि हमरे ढसक पर जाई और हमरे जलन होई जाई। का रे, ई कौन तरीका हो भौजी से बोले का? ई कौन तरीका हुए? कहो मोटका, पहली बार तोहरे देवरान जेठान में झगड़ा सुनत ही, बाहरे सुनात है। ई का कुल हुअत है? हमें बिल्कुल नाई पसंद है। घर में तोहरे दोनों देवरान जेठान ही, इतना आगे बढ़त है घर हमार, और जौने घर में गह कलेश रहत है, वो घर आगे नाई बढ़त। अरे भैया, पता नाई का होई गए, एक महीना से दोनों जन में चलत है कि तो दोनों जन में खूब पटते रहा है, और कि तो फिर दोनों जन में हुआबे करत है बवाल। अरे तो इनका जबनिया नाई देखते, इनका जबनिया कौन मेर बाटे, कुतुन्नी एस चलत है, गबन्नी एस। इनका जबनिया, इन्हें तनको नाई हो चाही कि हमार बड़ी बहिन हो, हम छोट होई, छोट बन के रही। बड़े भुलाए जाए इज्जत करे के, तो छोट के बोले के परत है, और बड़न के इज्जत अपने हाथे में होत है। हाँ। अच्छा बस कर, मारब इतना दिमाग सही हो जाई तहार। हाँ, बहुत जबान लड़ावा होत है भौजी से। ऐसन है डब्लू, तू जा, तू जा लेके जहाँ जाते है। हाँ जा, कहूँ जावे तो बवाल नाई करे, चाहे जा। चलबा कि उतार दी सड़िया ओड़िया जाई, तैयार है कब्बे से। चला, चला। का भाई मोटका, ऐसन कौन बात होई कि तोहरे देवरान जेठान में झगड़ा हुआ था? पहिले तो ऐसन कुछ नहीं रहा तोहरे देवरान जेठान में। अरे का करी हो, ई बहुत बड़ी समझत है अपने आप के। मने बताओ, यका हम बर्तन नाई धोए दी, छोट हुए, खाना हम सुबेरे उठ के बनाए खियाई, मर्दन के भेजी ड्यूटी कि सुबेरे लड़िका हो सोई ले। और एकरे अंदर तनको सभ्यता नहीं है, तनको समझबे नहीं करते कि माँ जेठान हो, बड़ी हो, बहन हो, का हुए। जाए दियो मोटका, हैं, दुई दिन के जिंदगी है, यही मार झगड़ा नाई सही लागत, तुही तनी अवॉइड करा करो, इग्नोर करा करो, है जाना करो, बड़ी हुए हैं और ई कुल घर में नाई अच्छा लागत। चला ठीक बा। तो हम जाइत है मोटका ना, और खाना आए तब्बे खाबे। ठीक बा, ठीक। एक तो बतिया है ये है, जब से झगड़ा और लड़ाई हुअत है हमरे घर में, कुछ सही नाई होत है। घर बहुत सून लागत है, अच्छा नाई लागत है। कान केकरा है नजर लग गए कि तो हंसिए मजाक होत रहा, आ कि तो अब अकेला बहुत फील हुअत है। लागत है कि घर में केहू हइये नाई बाटे, कुछ समझ में नाई आवत कैसे का होई गए, का रहा का होई गए, साथे उठत बैठत हंसी मजाक रहा, ये तनिक देर में कुल ध्वस्त होई गए। रिश्तों की डोर बड़ी नाजुक होती है, रिश्तों की डोर बड़ी नाजुक होती है, छोटी छोटी बातें इसे तोड़ देती हैं, छोटी छोटी बातें इसे तोड़ देती हैं। जहाँ प्रेम का फूल खिला हो, वहीं दूरियां क्यों इसे रुला देती हैं। अरे राम हो, ई का होई गए? अरे पपई हो पपई, कहाँ ये बेहोश हैं? अरे का होई गए, का होई गए तू? अरे ये दीदी, अरे बड़की दीदी जल्दी आओ, देखो इन्हें का होई गए, होश में नाई आवत हैं, जल्दी आओ। अरे ये का होई गए छोटकनो? अरे राम हो राम, कैसे बेहोश होई गइन? अरे छोटकी का होई गए, कैसे बेहोश होई गइन? अरे दीदी पता नहीं। अरे उठा हो, उठा, का होई गए? उठा जी उठा। दीदी इन्हें पकड़ के इन्हें लेके चलो बेड पर, चलो इन्हें, इन्हें का होई गए? इन्हें चलो खट पर से खटिया से आओ, चलो जल्दी से। और डॉक्टर के फोन करो दीदी, इन्हें का होई गए अचानक, काहे बेहोश होई गइन? चलो दीदी पकड़ के चलो, चलो जल्दी खटिया से आओ, चलो। हेलो, हाँ डॉक्टर साहब, हाँ जल्दी से हमरे घरे चला आवे। हाँ हमरे देवर बहुत बीमार होई गए हैं। हाँ बेहोश होई गए हैं, आधा घंटा होई गए, होशिया नहीं आवत है। पानी वानी छोड़ी थे तब जल्दी आवे। अरे जिज्जी, हमरे ये ठीक हो जाई है ना, जैसे लागत है हमारे परान निकल जाई जिज्जी। पगली कान कहा गई, चुप रहो, कुछ नहीं हुई, अब्बे होश में आई जइहैं बाबू हमार। ऐसन ते काहे कहा तेरे छोटकी, अब्बे बाबू हमार ठीक होई जइहैं, कहिए भौजी भौजी। हाँ, ई कुल अपने मन में ना लाओ गलत ख्याल। हाँ, छोटकनू हमरे एकदम ठीक है। अरे होई गए होइहैं बेहोश हैं, अब्बे ठीक होइहैं, डॉक्टर औते होइहैं, अब्बे जैसे डॉक्टर अइहैं तैसे होश में ले अइहैं। बहुत अच्छा डॉक्टर हैं छोटकी, ते परेशान ना हो। अभी हम जिंदा बाटेन छोटकी, अभी हम जिंदा हैं, तोर बहिन बड़की जिंदा है। अरे हमारी जिज्जी, हमारे तो करेजा फाटत है, इनके होशिया नहीं आवत है। कहाँ है पेशेंट, कहाँ है? अरे डॉक्टर साहब जल्दी आओ, देखो का होई गया हमरे बच्चा के, जल्दी देखो। देखिए, घबराने की कोई बात नहीं है और घबराने की ही बात है। दोनों बात हम कहेंगे। घबराने की बात यह है कि घर में कोई ऐसा बात हुआ है, क्योंकि ये बहुत गंभीरता से सोच लिए हैं, इनको अटैक आया है और बहुत ज़्यादा मानसिक तनाव में लग रहे हैं ये। घर में तो कोई बात हुआ है कि ये बहुत इनको सदमा लगा है, दिल से ले लिए हैं। और घबराने की बात ये नहीं है कि ये अभी होश में आ जाएंगे, आप लोग के साथ उठे बैठेंगे। और विशेष करके ये ध्यान आप लोग को रखना है कि इनको कुछ पता ना चले कि कैसे कैसे क्या हुआ, कोई बवाल है तो इनके कान तक नहीं आना चाहिए, नहीं तो कुछ भी हो सकता है, जी भी सकते हैं, नहीं भी जी सकते हैं। इसीलिए ये आप लोग की जिम्मेदारी है कि इन तक कोई बात नहीं आए। अरे डॉक्टर साहब, अइसन कउनो बात अब नाई होई जैसे हमरे इनके जान जोखम आवे। गारंटी लेत है डॉक्टर साहब, कैसे होई गइन है? अरे बेटा, रो ना, ठीक हो जाएंगे, कुछ हुआ नहीं, अभी होश में आते ही होंगे। ऐसा है कि मोटका जी, अब हम चलते हैं। हाँ, लड़का एकदम ठीक ठाक है, बस थोड़ा सा ध्यान दीजिएगा। ठीक डॉक्टर साहब। ये छोटकी, ते तनको टेंशन ना कर, तनको। हाँ, ते खाली यहीं बैठ, छोटकनू लगे ते बैठ, एको काम धंधा टेंशन ना कर। हाँ, अब्बे हम कुल बनाए उनाए देत है, कुल काम, कुल अंदर बाहर से कुल हम काम करब, तुहे एको काम नाहीं करे है। तू खाली भैया के लगे बैठ के उनके सेवा करो बस, और कउनो कुछ नाहीं, जोने ये जल्दी ठीक होइ जाए। कैसे इनके हार्ट अटैक आई गए, हम समझ नाहीं पाए, ऐसे कउन बात होइ गई। अरे जिज्जी, हमरे लोग के लड़त रहेन है, तउन रतिया में बतियात रहिन है कि हमरे घरा का अब सब मजाक उड़ाई। अबहिन तक मिसाल देत रहा कि इनके देवरान जेठान में बहुत पटत है, इनके घरा स्वर्ग हो। हम्मे लागत है जिज्जी, उहै कुल ये सोच लिहिन। अरे हमार जिज्जी, हम तोहार गोड़वा छुई लेई, अब हमसे अइसन गलती नाई होई। ये पगली, ते ई कुल बात ना कहो, हैं? ते खाली भैया के लगे बैठ के सेवा कर, कुछ ना, ई कुल ना सोच। हाँ, एकदम ठीक है, एकदम ठीक रहिहैं। हाँ, ये भैया, भैया हो, छटकनू। ये तोहरे लोग काहे रोवत हो, का होई गए? कुछ नाई होई गए भैया, ऐसन तू का सोच लिहो, आय, का सोच लिहो ऐसन कि तू इतना दिक्कत होई गए, बेहोश होई गए भैया? कउनो बतिया नाई भवा है, कउनो बतिया नाई, पता नहीं भौजी, हम जान नाई पाई थे कैसे का होई गए। ये छोटका, ऐसा ना तू ही भैया के लगे बैठो, भैया होश आए गए हैं। हम चाय पानी खाना कुल बना के लाई थे, यही दोनों जनी खाई ले, हमें पता है नहीं खाया सुबेरे से। है, अब बैठो, अब भैया तू एकदम निश्चिंत रहो, जैसे घर तहार रहा स्वर्ग वैसे रही, हमरे जीते जी हम जिंदा हैं ना, जैसे रहा वैसे रही। हाँ, ये हमरे भैया के पता नहीं का होई गए, कान केकर नजर लग गए। देखियो, इहो हमार भौजी, तनी भर देखी हमार तबीयत गड़बड़ाई के पागल होई गई, हैं? आ तुहे घर का काम काज से छुट्टी दे दी, तब तू हमरे लगे बैठ पइबू 10 मिनट। इन्हें कैसे तू समझ नाई पाऊ? एक महीना से इतना लड़ाई झगड़ा, हैं? बताओ ले, बड़ी बहिन मानत रहू दोनों जनी, एक दूसरे से इतना पटत रहा। तोहरे लोग बहुत गलत काम किहो, बहुत, जितना माफी मांगो भौजी से उतना कम है। सही कहा तो जी, हमसे गलती होई गई। अगर आज बड़की जिज्जी हमार ना साथ दिए होती तो आपका कैसे का होत, कैसे ठीक होते हो? लेकिन जिज्जी बहुत ही अच्छी है, हम ही नहीं समझ पाए ना जिज्जी के, हम ही नहीं समझ पाए ना। अब हम जिज्जी से माफी मांग लेबो, अभी तो आपका छोड़ के हम कहूँ नहीं जाबे। अब ऐसन गलती नाई होई जी, लेकिन कउनो चीज ना सोचो, अपने दिमाग में ना रखो। आपे से कुल बाय, आप नाई तो कुछ नाई। ई नाते अब घर जैसे स्वर्ग रहा वैसे रही, दिमाग में कुछ ना लायो, कुछ ना लायो दिमाग में। अरे ये छोटकी, छोटकी, ये छोटकनू, हेलो, खाना बना के लेके है, स्पेशल छोटकनू पसंद है, लो। अरे भाभी, काहे अपना गई, अब्बा जाती नाई लावे? ए छोटकी, पहले ते रोई बंद कर, अले यक्का थरिया में दोनों जनी खाओ, लियो। यक्का थरिया में खाए से प्यार बढ़त है, दोनों परानी खाओ, अब कउनो टेंशन ना करो, ये देवरू, पहले खान घर अब स्वर्गवे रही। हाँ, जानो हम, अरे छोटकनू हम हई, अबहिन जिंदा हई, तू भौजाई समझो, महतारी समझो, बड़ी बहिन समझो, कुछ समझो, अबहिन हम जिंदा हई। आ तू का जानो कि हम छोटकी मानित नहीं, बहुते मानित है, हमसे पूछो हम एक महीना कैसे रहन है। अरे जिज्जी, हमें माफ कइ दियो, हमही बहुत ज्यादा बौड़ियाई गए रहन, गलत समझ लिए रहन जिज्जी, हमें माफ कइ दियो जिज्जी, अब ऐसी गलती नाई हुई कब्बो हमारी जिज्जी, कब्बो ऐसा नाई हुई। हम काहे तुहे नाई समझ पाएन कि हमारे बड़ी बहिन हुए, काहे नाई समझ पाएन, हमरे दिमाग में कहाँ से भूसा भर गया है। हमें माफ कइ दियो जिज्जी, हम एक महीना सुकून से नाई रह पाएन। एकदम कहाँ दोनों जनी सखी सहेली बहिन बन के रहत रहन, कहाँ दुश्मन दुश्मन होई गए रहन है। बिल्कुल ही अच्छा नाई लागत रहा जिज्जी, हमें माफ कइ दो, अब ऐसी गलती नाई हुई। अरे पगला, हम तो ई कुल भुलाई गए ना, तू रोई बंद करो। हाँ, तुहे आपन छोट बहिन समझत रहन, समझी थे, हमेशा समझब। और देखो लोटवा के नाते हम तुहे मना किए रहन, देखो भैया बीमार होई गइन कि नाई होई गइन। अगर अपने से बड़ा कउनो चीज समझावे डांटे तो अच्छे लगा के समझाइए, बुरा नाई कब्बो हो सकत, बड़न के आशीर्वाद तोरे लिए बद्दुआ कब्बो नाई हो सकत। का रे छोटका, बीमार होई गए रहे ते, हम्मे केउ बताइस नाई फोन कई कई? अरे जी, आप बाहरे गए रहो है, परेशान होई जातो, अब्बे गाड़ी चलाई जल्दी आऊ तो का बनत बिगड़त। अरे हम रहन ना, मोटका रही तोहरे ना। हाँ भैया, यही के नाते तुहे नाई बताई गए रहा। पता नहीं सरवा कान कैसे हमार तबीयत खराब होई गए रहा है, लेकिन कम से कम भैया तबीयत खराब हमरे हुए से एक फायदा है कि फिर से दोनों बहिन बहिन एक होई गई सब जनी। कितना अच्छा लागत है, परिवार भरा पूरा है। हाँ, ई करिश्मा होइ गए, दोनों बहिन बहिन फिर एक होइ गई। देखो कितना अच्छा लागत है परिवार हमार। यही के नाते अब ऐसन गलतफहमी पाल के ना रखियो, दोनों जनी से कहित है, जौन भय तौन भुलाई जाओ। हाँ, घर में इहे कुल अच्छा लागत है, प्यार मोहब्बत, घर में लड़ाई झगड़ा नाहीं अच्छा लागत। सही कहो ये बड़कनू, घर एकदम बिल्कुल अच्छा नाहीं लागत रहा। बड़की जिज्जी और ललका दोनों जनी से यक्कै निवेदन है, दोनों जनी प्यार मोहब्बत से रहो। हमहू जय दिन आएन अच्छा नाहीं लागे एकदम, केहुआ मुँह फुलाए के बैठा, केहुआ मुँह फुलाए के बैठा। लेकिन अब ऐस ना करियो, घर परिवार घर परिवार खान रहे, जैसे रहत रहा वैसे रहे, भगवान केहू नजर नाहीं लागे। और काहे से कि जकरे परिवार नाहीं तेकरे दिल से पूछो, और जकरे हैं त मिलजुल के रहो। ये ललका, फिर दखिनहा आई गई नजर लगावे, नजर तो लग गया रहा दखिनहा तहार। सही दखिनहा जिज्जी, नजर लग गया रहा हमरे और दीदी के प्यार में, तो अब अपने जबानी से नहीं कहो कि बहुत प्यार है, बहन बहन खान रहत हिउ। हाँ। तू है मेरा साथ, मैं हूँ तेरा सहारा, तू है मेरा साथ, मैं हूँ तेरा सहारा, सुख दुख में हम हैं बस एक दूजे का किनारा, सुख दुख में हम हैं बस एक दूजे का किनारा, साथ चलेंगे हर मोड़ पे हम यूं ही, साथ चलेंगे हर मोड़ पे हम यूं ही, जैसे चाँद सूरज का रिश्ता सच्चा प्यार हो हमारा। सुनो बड़की जिज्जी। अरे हमार बड़की जिज्जी, जितना हमरे लिए किहे हो उतना अपन सगी बहिन नाई करी। हाँ, निस्वार्थ कौनो स्वार्थ नाई रहा है। अगर तू घर के काम नाई संभारे होतू, कुल नाई करे होतू, तो हम इनके सेवा नाई कर पाइत। आ तू हमार सेवा इनके दोनों जने किहू, एक देवरान जेठान का सगी बहिन से भी बढ़के हमार साथ दिहू। तो यही नाते जिज्जी, अब ऐसन कभो गलतफहमी नाई होई। हाँ। फूल और तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है। फूल और तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है। सारी उम्र हम संग रहना है। फूल और तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है। तो भैया बहिनी दीदी लोगन, आप लोग ई कहानी से काव सीखिन? ई कहानी का मतलब इहे होए, हमरे लोग आप लोग का इहे सिखाइन कि इहे सीख, हमरे लोग का कहानी से आप लोग का इहे सीख मिलत है कि एक सच्चा रिश्ता जौन होत है, हर दुख है, हर सुख में साथ देत है। हमरे बीचे में केतनो भी दूरिया आई जाए, लेकिन सच्चा रिश्ता, प्यार, अपनापन कब्बो खत्म नाई होत। तो भाई बहिनी दीदी लोगन, अगर हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिहैं, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिहैं। हाँ तो भैया बहिनी दीदी लोगन, दखिनहा हमरे सही कही, हर रिश्ता में प्यार छुपा होत है। अगर वो प्यार नाई खत्म भा है तो फिर चाहे दुख, चाहे सुख, चाहे तकलीफ, कुछ भी हो, हम सामना कर लेबे। तो सच्चा रिश्ता अगर हमरे साथे है तो हर सुख दुख में हमरे साथे खड़ा रही। तो भाई बहिन बहिनी दीदी लोगन, हैं, मोटका जिज्जी के तरफ से आपो लोग के उ है कि भगवान आप लोग के सही सलामत रखें, ठीक ठाक से रखें और आप लोग के घर में अनबन हो तो कुल ठीक हो जाए। तो भाई बहिन बहिनी दीदी लोगन, अगर हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिहैं, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिहैं, हमार वीडियो जरूर देखिहैं। अगर आप सब्सक्राइब किए रहिहैं तो एक नया नया वीडियो पइहैं, एक नया नया सीख पइहैं। भाई बहिनी दीदी लोगन, अगर हमार सपोर्ट करिहैं तब्बे हम आगे बढ़ब। आप लोग के कृपा से हम आगे बढ़ब, तो आप लोग सपोर्ट जितने करिहैं उतने हम आगे बढ़ब। एक नाते भैया बहिनी दीदी लोगन, आप लोग से रिक्वेस्ट है कि हमार वीडियो देखें और खूब सारा कमेंट करें और लाइक करें, शेयर करें। तो अब हम चलित है भाई बहिन बहिनी दीदी लोगन, हमार वीडियो देखे के लिए धन्यवाद।